विधायक जी, चुनाव का माहौल चलता है? अरे चलबे, कुछ प्रचार उरचार कहिए राजू, चुनाव बीत जाए तब प्रचार उरचार होई। ना, चुनाव तो प्रचार तो होबे करे। हाँ। लेकिन एक बात बताइ दी। बतावा। बुरा ना माने। नहीं, नहीं, बुरा ना मानो राजू, चुनाव के माहौल है, बुरा कहाँ मानो? हाँ, गुस्साया ना। ठीक है, ठीक। सढ़ुआइनिया अपन बुला लेते तो प्रचार प्रसार आराम से हो जाता, वोटो हो जाता, विधायकियो निकल जाती। अरे तो जवन तमाचा मारब तोका, सढ़ुआइन के नाम लिया दोबारा। एक तई कहत रहे, पहले न गुस्साया ना। चला सढ़ुआइन उड़ुआइन ना, चला प्रचार उरचार कहूँ का, ये क्यों घरे उरे चल जाए। एक बात और बता दे, दूसर बात सुना। बताओ। अभी गुस्साया ना। ठीक है। सब घरे घरे जाके मांगत हैं। हाँ। वोट, और हम तो चल के सेवारी मांग लेवा जाए वोट, हमार सब ज्यादा वोट माना जाए फिर। कहो, इहो सही कहा था यार तू। खेते खेते चल के सब वोट मांग लीन जाए। और आराम से चुनाव निकल जाए। ना, सही कहा था। विधायक जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठा। आप तो हम ऑफिसवा में रहत रहे हैं, आप घरे आई बैठा है। ना, ये चुनाव डिस्कस होत रहा कि कहाँ कहाँ चला के वोट वोट मांगे। अभी बतावा, अरे टिकटवा फिर साहब मिल जाए? अरे टिकटवा एकदम कंफर्म बा, बिना कंफर्म भाई हमारे इतना फील्ड में जनता है। अच्छा। कल जाब लखनऊ टिकटवा लावे। अच्छा। लखनऊ का करे जावे टिकटवा लावे यार तू? टिकटवा तो अपने लम्हुआ स्टेशन में मिल जाए। अरे, वो वाला ना टिकट ना ले जाए बा। विधायक की टिकट का कुछ समझावा, समझावा हो। हम सोची अब वही टिकटवा ले ना है, वो वाला ना है राजू, लखनऊ जाइए, वो वाला टिकट वाला ही वीआईपी वाला के। अच्छा। अब सीट कंफर्म बा, अपन निकल जाए, दिक्कत ना बा। सीटिया मोर्चा उर्चा लग गए बा का, जोन कंफर्म करता है? अरे रेगमार के छुड़ाए देवा जाए, पेंट देवा जाए सीटिया उटिया ने। अरे वो मतलब है, मतलब सलाई जीत गया। होता है, जीते वाला है। वो सीट कहा था ही। अच्छा। एका कुछ ना पता है, समझाए रहा ना, प्रचार करे चल, तू इधर उधर बोल दे। उल्टा सीधा ना बोला प्रचार में। ठीक है, तू सब बोले हम प्रेम से ही ना ते है, सीटिया खोलब सलाई रिंची ते। अच्छा। तो चल जाए फिर क्षेत्र रोज। हाँ, क्षेत्र चला देख लेवा जाए। चला चल जाए, चला फिर चल जाए। ई बताओ, तहाँ चल जाए, चाची पुरवन दे, बाकी चंदौतिया में। ई जगह दोनों तो अपन वोट फिक्स है। हाँ। ये कौन दिक्कत है ना? चला हम सब सेवारी में चल जाए, जहाँ मनई काम वाम करत होए। अच्छा। ना, ना, ये सही कहा था ये। ये पीए हैं तो है, इनका कुछ पता वता बा? अरे समझदार हाँ, थोड़ा कम है। तो चला खेते बारी जैसे हाथ गोड़ जोड़ा जाए ना, वो वोट एकदम फिक्स हो जाए। चला फिर खेतों में चला जाए। अब खेते होते में चला, जब मिले गुड़ पानी उनका पियावा। हाँ। हाथ गोड़ जोड़ा। लेट गया विधायक जी। हाँ, हाँ, एकदम। चला फिर खेतों में चल जाए। चला खेते खेते चल जाए। गाड़ी निकाला जने। अरे कहाँ है लई चलता गढ़ा ओढ़ा में? कहो, धीरे धीरे लई चला राजू, कुदावत है इतना गढ़ा ओढ़ा के रोडिये में आई भाई। अरे एकरे पहले आपन विधायक रहेन है, तो कहाँ गढ़ावा मुनवाए रहे हैं, पैसवा कुल खाए बैठ गया है। अरे तो अबकी जितवाओ, अबकी सब पक्की हो जाए। चला देखी, तो अबकी फिर ला गई तोरे साथ, देखी का होता है। आपकी फसल नहर के पानी पूरा खुलवा दे दे अब, हाँ? जैसे गेहूं होए, तुरंत नहर खुलवा देबे, पूरा गेहूं बूड़ जाए। आज माने फिर गरिया आवाज, आपकी जो उम्मीद ब्याग जीते कि बस ऐसे नहीं कुछ। तब का पनिये खुलवाई जात नहरवा में। अरे तो रच्चे जब बोए उस समय तब खोलाई जात, जब बाढ़त रहत। अब चला, तो अब की तो का पिए रख ले, भी उल्टा पुल्टा बता दी ना। हाँ। पिछले बार ये जानता है, गेहूं कटे रहा तब नहर चलवाई दी। वह तो तबे तो गरियावत रहे ने, अब की तो उम्मीद कम बाटे, एक दिन कहा थे चलो गोड़े गिरा क्योंकि। ना, ना, अब की पूरा जान ला। एकदम अच्छा प्रचार प्रसार होए। कहो, पूरा मेड़े डांड़ कुदावत आ, क्यों देखातो बा? अरे विधायक जी, देखाइए, देखाइए। कुछ उम्मीद, उम्मीद बा इनके, सीट उट क्लियर बा कि बस ऐसने घुमावत अरे, हमसे तो सीता मतलब, बस उहे पैसवा मिलत बा, ये बहुत बा। पैसवा? देखा जाए, बस पैसवा, बस। पैसवा मिलत बा ना, वह बहुत बा। जाए दे। जाए दे। चले रहा इसमें। तो विधायक जी। हाँ। अरे उम्मीद बा? अरे 1500-2000 उम्मीद बा, तबे हियाँ उतर रही राजू, हल्के में ले जा। हम तो सुने यार, घरा तो उतना ना मिलत बा दू चार थे। नहीं, मेहरारू झगड़ा होइ गिरान है। हाँ। तो गए ओका शॉपिंग वॉपिंग करवाए, मान के बा। मैनेज होइ गो, मेहरारू को फिक्स है बा। हाँ। बाकी क्षेत्र के तोरे सबके ऊपर बा। अरे वो संभाल लेब हमरे से। बाकी जौन खर्चा पानी लागे तो, वो तो चलते बा। हाँ, हाँ, वो तो होई जी। अब घरा मंगवा ली नहीं दो पेटी। अच्छा, दुइ पेटी आई बा? आए के बा, पूरा क्षेत्र एकदम जान ला महकवा दे पीला पानी से। अरे, पूरा एकदम बसंती आज बहाए लगी है, पूरा एकदम। और जानता, चुनाव जैसे नजदीक आ, 3-4 दिन ऑर्केस्ट्रा करा दी। हाँ, एकदम सब माहौल बन जाए पूरा सब एकदम। लौंडा लफाड़ी जितना पूरा ऑटो दाइन देंगे वैसे राजू। हाँ, माहौल बन जाए पूरा। ऑर्केस्ट्रा जहाँ करवाए तहाँ देखा भौकाल। अब बढ़िया चाय नाश्ता की जगह दारू मुर्गा। बहुत विधायक, अरे, बहुत सही तब तो जीता है विधायक अरे, जी। बहुत सही सोचे। क्लियर बा। हो गया, जीत लेन विधायक जी। चला, पर खेतों तो मिल लिया जाए। देखा, दो चार आदमी से मिल लेवा जाए यार। जाए क्षेत्र थोड़ा सा। रुका, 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 विधायक जी, एक जने देखात हाँ, मिल लेवा जाए उनसे। वाह, देखा, आवा, चला, उतर आवा। मिले पड़ी खेतों तो चल के। अरे, खेतों में चलबे तबे तो क्लियर होए। चला। जीते बा ना। प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम भैया। प्रणाम। हम सब मांगे आए बाटी, मांगे। आओ। वोट मांगे आई, वोट। कौने पार्टी से हा? अपना पार्टी, अपना लेन देन वाली, लेन देन वाली। चुनाव चिन्हवा का होता है? सोता हुआ किसान। भाग पागल, ओसाता हुआ किसान। अच्छा, ओसाता हुआ किसान। हाँ। चला ठीक बा, वोटवा देवाओ तो का सही का। देवाओ ना, आपके 100% क्लियर बताओ, विधायक जी के लिया का ही साथे। अच्छा भाई, तासे क्षेत्रवा कौन लागत है? अरे क्षेत्रवा चौकिया, मझुई, पस्सीपुर, परसरामपुर, अहरौली। गलत जगह आ गया, हाँ। कौन क्षेत्र है? कामतागंज या। कहो, ऐसे पिए रखे हैं? कुछ ना पता, कौनो क्षेत्र ना पता राजू, कौनो पिए है रे, का भगावा आज से। अरे, हमन के अपन पिए बनाइला, हमन के पियाया, एका सारे भगाओ, पहले ये बताई। एका भगावा आज से। चला, आज के रख लेते एक दो दिन, जब तक ना मिलता। हाँ। ठीक, अरे, हम तो हइये यही। हाँ, आज से तोका पिए बनाओ, बेकार ड्राइवर। अरे यार, जिताए देबे यार, भरोसा तेरा यार। ऐसे दूसरे क्षेत्र में लाके जितउबे? अरे भुलाइए। चला और कस मिली? अरे हमार चौकी में रिश्तेदारी बा, ओकर से फोर्स लगवा चला ऑटो देवाए, ठीक बा? चला, प्रणाम, प्रणाम, प्रणाम। अरे पिए बन गया। एक बार ऐसे समझ ले गया। ठीक है। ए विधायक जी को देवा दे यार। विधायक जी पहले जानता, कुछ वोटवा उनका उम्मीद करावा तो का। अरे यार। कहबे सब मिले। तो का धोती, कुर्ता, साड़ी मिले और सब कुछ मिले। अरे आज पिए के इंतजाम करा बस। अरे पिए वाला तो पेटिए, तीन पेटी रखी ना घरा, अब तो काम देवाए देता ही ना। ठीक बा, चला। चला आवा। विधायक जी चिंता ना करे, ठीक बा? एकदम टेंशन फ्री रहा। ठीक, ठीक भैया, प्रणाम, प्रणाम, प्रणाम। चला हो। चला ड्राइवर, और तू कैसे अंड बंड क्षेत्रों में घुमा देता है? अरे तो कलिए पिए रहे ना, अबे उतरी ना ले हो, चतरात बा पूरा मुड़वा हमार। तोसे कहे कम पिया करा, इधर उधर क्षेत्र में घुमा के टाइम बर्बाद कराएन। टाइम में बर्बाद हो तो अरे सोचे विधायक जी थम्बा दी ना, अच्छे ज्यादा ले ली आज। इहे यार, फ्री दारू अगर इनका सबका मिल जात ना भाई, कितना पी ले खुद ना समझ पाओ। अब ये वोट तो है इतना ही गड़बड़ात रहन, देखिए हम मैनेज करे ही कितना बढ़िया से। तू अच्छा मैनेज करता, आपके तोहिन के पिए रखा। अब आधा पिए अब, आधा पिए। एका भगाई नहीं पिए के ताई बात और साथे विधायक जी, तहां लेन वाला बाई, तहां लेन वाला बाई। यार केवल दारू पिए ताई हमरे साथे चलत है। आधा पिए बस। कान से तोहका दुई दुई पैक मिले। हाँ, ठीक बा। ना तो डिस्टर्ब हो गया, ठीक बा। खेत उल्टा पुल्टा घुमावे लागल। ए, पूरा सही बा, सही बा। करिए कहीं वोट मिले भाई अपने सब। नहीं, नहीं, आप सही, सही, ध्यान ध्यान से चला, चला और कहूँ चल गया अगला खेत। अरे यार, विधायक जी हमरे खटाई लाग दबात है। तो? हमें अब दुई चीज चाहिए बस। काओ, काओ? एक चखना और एक रम। देखिया, फिर वह कह लेहन। अबे पिए कम, हाँ। एक जना लिया गए, देखिया दूसरे क्षेत्र में, कौन मतलब निकला, अबे को जने के ना लिया गया है। एक और देखाए न, वो दूसरे के, दूसरे क्षेत्र में मिलाऊ ना बा। फिर पिए के टाइम आ गया, तहाँ भाई कम नशे में है। ये सिर्फ पीते हैं यहाँ। तहाँ लेते हैं यहाँ और कुछ ना है। इनका अब दारू सारू कम पियावा। अब चला गाँव गाँव घूमा जाए, जानता है, ये क्यों देखान? क्यों ना पूरी देखान? सेवार घुमाए डारन, एक जने मिले वो दूसरे क्षेत्र के। चला अब गाँव गाँव घूमा जाए, बताई इनका मैंने पिया है, अब इनका कुछ ना, रात वात में एक पैक मिले, अब तो के एक पैक के बाद। अरे यार, दुई पैक दे दे भैया, विधायक जी, दुई पैक। चला, दुई पैक इनका दे दीजिए बस। ओपे मोहर लगा दे, दुई पैक बस। दुई से ज्यादा पीबे तो फिर जान और ले। वो ले पिसिया दुई थे। कहो, चखनो खाइए, दरुइयो पीइए, और दूसर क्षेत्र घुमाइए। हाँ, इहे यहाँ इनके सहूर। जैसा अब इनका रखी, कौनो मतलब बा ना है। इनका निकाला बताई। चला, आज तो गाड़ी चलाए ले, ड्राइवर जब तक ना बा, नया ड्राइवर है, लेके भगावा। अच्छा, भगावा, बताई। चला, आज काम होइ जाए। तो हो, तो दोनों जने बतियात रहे। अरे कुछ ना, तोहका साथ सैलरी बढ़ाइए हुए। अच्छा, अच्छा, ठीक है, विधायक जी जीता है। चला, चला। हिलालू विधायक की जय। हिलालू विधायक की जय। हिलालू विधायक की जय। हिलालू विधायक की जय। विधायक की जिंदाबाद। हिलालू विधायक जिंदाबाद। हिलालू विधायक जिंदाबाद। हिलालू विधायक जिंदाबाद। अरे बस, कहो घर तो आइ गे, पिए चला। आवा, चला, चला। उतरा विधायक जी। अरे आराम से उतरा ना, गिर पड़ा कटवसवा टवसवा पे। देखा तार रूने यार। कहो तार वार रूने, हाँ। ए, जोन बछौना छोड़वाए यहाँ तू। अरे हम थोड़ो छोड़वाए। बछवा छोट नाम ना ले, हाँ। बछवा छो का भाई नाम ना ले, बछवा ना दे बे। हाँ, हाँ। हाँ, तो बछवा छो ना, एक बाद हम भैंस में छोड़वाए दे, जीते के बाद दिक्कत ना ला। भैया प्रणाम। प्रणाम, प्रणाम। प्रणाम भैया। प्रणाम। क्या भैया? अरे, अबकी विधायकी चुनाव लड़त है ये। अच्छा। तो? फोटो वोटो देखिए, फोटो वोटो देखे रहा, एकदम बढ़िया से एकदम जितावे तो है अबकी। बेफिक्र रह, हमार सकोर कहूँ जाए। तो भैया, हाँ। अरे, मिठाइया उठाइया रचे, मिठाई हो तो एक गिलास पानी दे देते, मजा आई जात अबे। का मांगत है मिठाई? कहूँ देखा पिए के टाइम मांगत है, खंबा रम मांगत है, कहूँ मिठाई पानी मांगत है, वोट मांगे आए हैं। वोट मांगे हैं, ये सब चुतियापा ना करा। ओटो कट गए सब। ओटो कट गए, तू पगलात हाव। सही रहा। सोचे अच्छे पानी पी लेवा जाए। ना देखा, अगर हमका जितावत हा, काम एक नंबर होए। दुआरे नलका उखड़वाए के नहर खोदवाए दे। अच्छा, ऐसी बात है। हाँ, हाँ। अब तो एकदम बेफिक्र रहा। और का, का करबे? पानी के रच्चो कमी होए। खड़ंजा देखा था, खड़ंजा, नाली वाली समस्या होए तो रखिए बहुत ज्यादा। हाँ, ज्यादा नाली। अरे, कुर्मियनों में देखा था, पूरा नलवा ऊपर से बहत बा सड़किए के। हाँ, ये ओकर तो नदी बनवा देंगे। पूरा नदी बनवाए देब, ना रहे नहर, न बाढ़े पानी, नदी में देखे तो वो बाढ़ आओ, जल्दी बारिश हो, इसमें आओ, 4 दिन सुखाई जात है। हो मालिक, एंटी रहत नले ना है। अरे, नल ना है, तब नहर खुदवावत है। भरमार रहे पानी, कौन पानी दिक्कत रच्चो कमी न रहे, चाहे नहा, चाहे खा। हाँ, ठीक बा। रच्चो दिक्कत ना बा। हाँ, एकदम बेफिक्र रहा, दिक्कत ना है। फोटो एकदम फिक्स बा? हाँ, एकदम फिक्स है। चल दे फिर और जने के देख ली। चल दे भैया। नमस्ते। नमस्कार, नमस्कार।